मम्मी ऐसी मिल गई सास, याद तेरी कभी ना आती है। पगलान त नाहीं है ललका बही, यस गावा। मम्मी ऐसी मिल गई सास, याद तेरी पल पल आती है। बिल्कुल सही कही बड़की जीजी, एक्को छिन महतारी के नाय भुलात है। जब ये बोला थी ना चर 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 चर, त ई लागत है अपने माइन खिया हम सुखी रहन, हिया आए के दुखे काटत ही। अतरा भेदभाव ये करा थी। हम तो कब्बो जिंदगी में ललका तोहार वाला गाना ना गाए पइबे, जब भी गउबे त बड़की जीजी के गाना गउबे। ए दखिनहा जिज्जी, तू हमार कहे का मतलबे नाहीं समझू। हम तो बड़की जिज्जी का खोदत रहन कि कुछ शुरू करे बूढ़ा के बारे मा, यही बिना यस गायन है। और तो हमहू पल पल अपन घर याद करत ही, जितना तसीहा पावत यही, अतना दुख कोई काटि पावत है जितना हम सब काटत यही। बूढ़ा नाई दंगली मिल गई है, हर घड़ी दंगई करे रहा थी। बिल्कुल सही कहत यह ललका, यस कचवाए बाई बुढ़िया का बताई, पागल कइके धइ दिहे बाय। कभो टहल का लइके, कभो रीत रिवाज का लइके, कभो खाए पिए का लइके, कभो पहिरे ओढ़े का लइके, हर घड़ी कतर कतर कुछ न कुछ चकर चकर कही रहा थी। केतना मुँहे बाझे, केतना मुँह तोड़ी करे, ज्यादा मुँहे लागत पिचालिन मेहररुए जौन यहाँ केतना पिचाल फैलाए दे। आपन इज्जत अपने हाथे में है। का बताई, बहुत परेशान कइ देहे यहाँ बूढ़ा टूढ़ा। अरे हमार बड़की जिज्जी, परपंच के तो जिन कहा, परौं चटकीला क बूढ़ा आए रही, तू दूनो जनी गए रहू मुरई और धनिया के पाती लावे खेते से उखार के। तो बैठी हमरे लगा, जैसे जैसे बैठी बूढ़ा गइया कोयर डारे आवत ही रही और देखी हमें कि हम चटकीला बूढ़ा का पीढ़ा देहन और बैठ गयन उनके लगा। जुरता आई बहाना लइके गरियावे लागी कि कुकुरिये, डैनिये, चमैनिये हमरे हियाँ आवत ही, परपंच करत ही, बहुत ज्यादा ही परपंचिन बनत ही। दुनियन का इतना गरियावे लागी। फिर बात बात में कहिन दी कि हम कोही के पतोहन के लगे ना जाइत, लोग हमरे पतोहन के लगे का करे आवत हैं, काहे उनका सिखावे आवत हैं। बस बहिनी, चटकीला बूढ़ा जुरते उठी चली गई। तब से हम देखी थी एहरी कोरी मुँह नाय कइ के जाती, ओहरी कइ के जात है, तना इनके डर बैठा है। माने गाँव के कोई हमरे सबसे बोले बतलाए ना, यही गरियावे। अब इनके करमठ कोही से कहा ना, ना इनके ना इनके बिटिया के। बिल्कुल सही कहे दखिनहा। अरे केहू के लगे खड़ी देख लेथी त संझा तक कौनो न कौनो बहाना हेर के झगड़ा कइ लेथी। रखवारी में बाझी रहथी, कोई हमार पतोह है, कोई से बतलात त नान, अरे जीव ना कचाए जात, ना नैहरे जाए दा, ना कहूँ जाए दा, केहू से हम बोली बतलाई त हुआँ रखवारी करे पहुँची रहा। हमार सबके जीव ना आए कि चारी बात बोली बतलाई, अपने जीव के हाल कोही से कही। हमरे आग लागत है इनका देखे। हम ना समझ पाइत कि इनके घरा में साग सब्जी के 5 रुपया बरी गा है, 1 रुपया नाय न, कब्बो झूर खवावे, कब्बो सूख खवावे। खेते बारी से साग पात नोच के लाई तब बनाई खाई, बाजार से मंगावे के ताने। अतना काजू बादाम कुल बिटिया खिया खिचड़ी भेजवावे के कैसे आएगा अतरा सामान? का एहमा हजारों रुपया न लाग होए? 2-2 किलो काजू बादाम केतने पैसा क होइगा होए? अब कहाँ से नोटिया निकरत है उनके हियाँ पठवा के अपने बिटिया खिया? ऐ बड़की जिज्जी, का कहती है? एतना महंगाई में 1000 रुपया के भा हुए, 10-15 हजार के भा हुए, 800-800, 900-900 रुपया किलो तो काजू बादाम है। न जानी कतने कते ये कपड़ा ले आई। अरे नंदियऊ के सड़िया देखियो, लागत है उनका गौने में विदा करत यहाँ। अतने उनके बूढ़ा के लड़कन के कुल कपड़ा, हम कही थी तीसन हजार के चपत लगाए हैं बूढ़ा, लेकिन बेटवन का नाय देखाता, कमाए कमाए कुल पकड़ाए जात है इनका, आ ये आपन बिटिया घर भाटत यहाँ। एक बात कही ललका, माना ना माना, ये चाहे आपन कुल घरा दुअरवा लिख दे, लेकिन उनके हियाँ इनके नाव नाय होए वाला है। जवन इनके इज्जत बिगड़ चुकी है, वो बिगड़िन चुकी है। बस एक ठो बिटिया खुश करे के मारा दइ दे। एक बात सुना दखिनहा जिज्जी, काजू बादाम ले आवा, अब एक लेव और ढुढ़िया बाँध लीन जाए। कहाँ धरियो और जौन बाँधे न तनी देर मर जर के। बड़की जिज्जी तू तो चली गऊ गोरू बछरू, लड़ुआ बाँधेन, तिलवा बाँधेन, दुई तरह का लड्डू बाँधेन। अब यह एक लेव का बचा है, लाओ जल्दी बनाए के धई दी। अहे दखिनहा, चार चार ठो आपन आपन हिस्सा निकारि लियो ना बुढ़िया, आँखी में रगड़े का न दे, आँखी न देखाए, कुल भरि के पठाई दे। जानियो ललका, सब त होइगा है, उहे ढुढ़िए के रहिगा, ले आवत ही हम कूट काट के सब धरे रही। और सही कहत यह, दे ना हमरे सबका खाए का, चाहे उनके घरे बहाए उठे सरि जाए, लेकिन मजाल का है, कल्लुआ कहे है, "अम्मा निकारि के धइलहु खाबै बादी मा।" हम सोचत ही लड़कवन के हिस्सा सबके निकारि लेई और अपने सब यहीं बैठे बैठे अब्बे बनाई के खाए लीन जाए। ए बहिनी, जब ई करे का है ना, त जल्दी जल्दी करा, जा हाथ बढ़ावा। जब तक बूढ़ा नहाए धोए के अइहैं, तब तक ई सब कांड कई डारत जा, नाहीं त उनके सामने त सच में छुए का ना पउबो। आओ भतार काटक बिटिया लोग, अबे ये तरह बनायु बहिनी, यह मेर बनाउबो तो आज तो हम ना पठे पइबे। कब बनाऊ, कब बांधा जाए, कब जुड़ाए, तो कब भरब हम झोरा झंडी मा, त कब पठाउब? तोहरे सबके हाथ होइगा है कि जाम होइगा है? ये जानो तोहरन सबके सबसे ज्यादा लागत है, हाथ गोड़ ना चलत है। ए अम्मा, कभो सही से बोली लेवा करा, ढंग मा। हियाँ हमार माई हिलकाव करत यहाँ जौन फालतू के गारी बक्कत यहाँ, हैं? सबेरे से लागी वही कुल करता जात ही, अब चार ठो गरिये देखता आए जात हूँ। तोहार बिटिया बिटिया, हमार महतरिया महतारी ना, फालतू काहे बोला तू? जब कौनो गलती करी तब बोला। अब एका देखियो के तरह बनाएन, कुल बन गवा, बस एक लेव के बाकी है, बस ढुढ़िया एक चक्कर के रहि गा है। पनिया गरम होता है, गरम हो जाए तो ओकरे बाद अब बांधे देई थी। अच्छा, तो अब हमें तू बोला सिखाबू? नाही अम्मा, काहे गारी दे केहू का? कुछ लेती हैं हमार अम्मा तोहरे सबसे, दे छोड़ लेती ना है, समझियो? ए अम्मा, एक बात बतावा, ई जौन बनवावत यह इतना ढेर तो पठौबू ना, कुछ तो यहमा अपने घरों की ताय रखबू ना, हमरे सब तो खाबे। आँखी में दर्रे का ना दियबे, घरे खाए का तो बात छोड़ दे, अपने अपने नैहरे से मंगावत जा ना, अपने अपने भतारन से कह दे सामान लावे बनावत जा। हमरे ना आया है, हम अपने बिटिया खातिर अपने पिंसिनी से देत ही, दई के छुट्टी करब। तोहरे सबके ताय हमरे नान जेका खाए का शौकी होए, उ बनावे और मंगावे। अया मोरी बहिनी, बड़ी नीक यहाँ बूढ़ा। जे हुआँ वाले गरियावत उनका मिठाई और लड़ुआ लड्डू बनाए बनाए पठमा खिचड़ी। अहियाँ हम सब दिन रात सेवा करी, हमरे सबका कुछू ना। बड़ी नीक यहाँ, थोरे धैलिहू, थोरे पठाई दिहू। ना, ना, हम एक्कौ ना धरबै हियाँ। हियाँ तोहरे सबके चापे खातिर धैले, खाए खाए मोटा, पसरी पसरी सोवा। हुआँ धरे रहे हमार बिटिया कुछ दिन तक खाए, नाती बिटिया समधिन और हमार दामाद। जल्दी जल्दी बनावा, एका सब हम ले जाए के कोठरी में बंद कइके जुड़वइबे, ओकरे बाद पैक करब, समझियो? लाओ कलुआ, यहीं खटिया लाओ, यहीं बैठी हम, ना इन्हने चोराई लइहैं। ए अम्मा, हम बिना खाए तो ना काम करबे, पहिले हमका कुल में से दू दू ठो देवावा, तब तो खा करबे। और हम ई कुल सामान जाए न देबे बुआ खिया, हम बताई दी साफ बात, हमहू एमा से लेबे, हमहू एमा से खाबे। निमहोर काटू, अपने बाप से कहि दे ले आवे सामान, अपने महतारा से कहि दे बनावे, समझ में आए? हम अपने बिटिया खातिर लाई और केहू खातिर ना। आवत हई हम गइया बांध आई, तब तक बनवा तू सब। बड़की जीजी, हमरे सब जानो बेवकूफ है यही का? देखत तो वहा बहिनी बूढ़ा का जबरई, यह जबरई है अपने बिटिया खातिर सारा लड़ुआ और सब पठाए डारत यहाँ। हम सब जैसे पागल हैं, हमार लड़के पागल हैं, सबेरे से कूटत खूनत बनवत जीव निकरा जात है। लाल दखिनहा करा बहिनी कुछ काम, नाही तो फिर बात न बने। ए बड़की जिज्जी, तू टेंशन ना ल्या, बूढ़ा यहीं के लेड़ुआ तो देखे हैं, लड्डुआ केतना बने बने धरे ही, भितरा वाला नाय देखे हैं। अब्बे हम कुल मसे 2-2, 3-3 किलो निकारिए ले आई थी और तीनों जनी बाँट लीन जाए बराबर, अपने भित्तर में धय धय एक ठो खा खाए रोज पानी पिया जाए। जौन नैहरे से आए तवन आए तब। एका तो हम मेहनत का जाए न देबे। और सांस न लेहे कल्लुआ ते कहूँ, समझे कि नाय? तोहार आजी दिए वाली नाय न बस। हाँ दखिनहा जिज्जी, जा तू जल्दी जल्दी काम निपटावा, हम यहरी से बूढ़ा का सम्हारी थी। जा जल्दी कोठरी में झट से लइ जाए, कहूँ बक्सी वक्सी में धरा। ई तो बड़ा नीक दिमाग लगावत गऊ, नाहीं तो अगर हम्मे कहती ना, तो हम ईंटा पाथर भर के आधा लइ जाए दे आई, तो आधा चोराए लेत। लेकिन यस तो बुआ शिकायत कइ देती। अब तोहरे सब सही दिमाग लगाए है बड़की मम्मी। अब हम जात ही खटिया लाउब बिछाउब देर में, तब तक अम्मा आवत ही। अब मम्मी काम कइला जाए के। देखत हा भइया लोग, हमरे बूढ़ा के जबरई, करेन धरेन हम सब कुल देवरान जेठान। लड़ुआ कुल भेजवा दे। अरे पठाई द तोहार बिटिया आही, लेकिन थोरे धइला घर मा हमरे सब त मनई होई। अब सोझे अंगुरी घिउ नाय निकरत है, तो टेढ़ करे के परथे, चोरी करब तीनों जनी मिलके, और का करबे। चले बताइए वीडियो कैसा लगा कमेंट में।